ई जून में शादी करवाइए, करबे कि न करबे कि बतावा। हम काहे को शादी करब, हम ए, ए, सुन भगतवा। हाँ। एक काम कर, चल योगी और मोदी के लगे एकदम सीधा न्याय लेई थे। हाँ, जा। हाँ, सबूत है तब न्याय मिले, जा। ना सबूत है ना? सबूत मिले। सबूत बा, हाँ। और डीएनए टेस्ट। अब हम चलते फोन करा दे हम। एके ले जा थाने। अब ना थाने पर सुनवाई हो, तो हम एके ले जाब योगी मोदी तक। तोहार हम ना चमड़ा उधेड़ देत कहा का। आप लोग वीडियो अच्छी लगे तो भाई बोलो भैया। का बाबू? तो इहे स्कूल में जाए करत रहे और इहे करत रहे। तोहार कसम खाए खातिर तोरे मौसी के बाबू, अइसन कोनो बात ना बाटे। हाँ? हाँ। उन्होंने थाना पुलिस करी है, हाँ? बताओ। बात है, गलत बात है, वैसे कोनो बात ना हो। गलत बात रहते सर। अरे, तू झूठ बोलत है, खाली फंसा। बताओ। हाँ, तो का भाई, गलत बात है। आओ। आओ। भाई, आप लोग वीडियो को पसंद आए, वीडियो को लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर करिए वीडियो को। भाई, कॉमेडी वीडियो में मारपीट कोई वीडियो नहीं, खाली रिएक्शन वीडियो। परदेसी से मत प्यार करो परदेसी से, एक दिन तो भाई, अभी गाना गा रहा है, बेवफाई में मार खाया हुआ है। क्या बात है। मत प्यार करो परदेसी से। आ गया भाई, बुड्ढा आ गया अभी। मत प्यार करो। करे घोड़ा अभी परेशान है भाई बुड्ढा, क्या बताएगा। सोवत रहे, सोए तै न देबे का? का बा? हाँ? ई बैठ ते बिरहा गावत है। बिरहा गा रहा है भाई। ए बाबू, ई बिरहा ना हुआ है। ई मतलब भोजपुरी गाना हुआ है। भोजपुरी गाना है भाई, प्यार मोहब्बत के गाना है। ई नाई, कौनो काम धंधा होए, बस ऐसे ही चले। अरे, तू तो एकदम गड़िया में पाचर करे रहत है। एक्कौ क्षण देख लेबा, लड़किया बैठा हुए, कतौ हे कइल, कतौ हाउ कइल, कतौ हाउ कइल। एकदम सुकून से हमने देखे ना चाहता का बाबू? नाहीं, देखे चाहत है, तोन्हने के लिए करत है। हाँ? हाँ, ठीक बा बाबू, तू भाई, बाबूजी का सेवा कर रहा भाई, शादी के लिए। काहे तू गुस्सात रहत है? गुस्साए वाली बात ना है बच्ची। अब हाँ, ये तू खाए बिन मरे लगबा ना, तो केहू लियाए के ना दे तोहका। सही है भाई, केहू पूछे ना। तू इतना फालतू बोल रहा था, तोरे रात में हमने दिक्कत आए? यही नाते कहत है ने। और हाँ, ये बताओ, कलिए जब हम भेजे रहे तोके रेटवा पता करे बिन, पता करे कि नाहीं? पता हो गया भाई। हाँ बाबू, हम घरे, मुलायम यादव घरे कोरी घरे सिलेंडर के जौन हुए, उहर मझुअर उहर कोरी बहुत महंग बा गेहूं। कितने में बा? क्या बात है भाई। महंग बा। तब एक काम कर। हाँ। जो आज पता कई का हो, कितने में बा? किधर जाई? अरे मार्केट में चला जाए। हाँ भाई, यही होता है सबके साथ। हाँ? अगर केहू बेचत होई, तो वहीं से ले लिया जाए 5 कुंटल। 5 कुंटल? हाँ। ठीक बाबा, हम जाते पता ठीक है भाई, कर ले, मुश्किल नहीं, काम को मुश्किल नहीं। अगर महंगाई है ना, तब ये दिक्कत हो जाए। अरे ना महंगाई बाबू, तू काहे घबरात है या काहे टेंशन लेत है? भाई घबरा काहे? बताओ, टेंशन तो लेके पड़बे करे, अब वहाँ ना रहे तो कैसे चले बतावा? हाँ, बात तो सही कहा था, तू टेंशन जिन ला, हम हेर के ले जाते हैं ना। तो हम जाते तनी, हाँ, बहरवा। हाँ, तू जा, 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 आराम कर, जा। तू आराम चला जाए। हाँ, हम जात ही बाबूजी, तू काहे के हमरे जियरा के पड़ा है? जा भाई, बुढ़ापे आ गए तुम्हें, तुम काम मत करा, वो संभाल लेगा। बतावत है, बुढ़ाई है न, लेकिन काम धंधा, गेहूं, चाउर, चीनी, सरसों, दाल, नून के पीछे एकदम खटा हो जाते हैं। अरे पूछा, हमनउ सियान होइ गए, अब हमनउ के ऊपर जिम्मेदारी लदा बा, हमनउ भाई सोचबई करे। हाँ भाई। जब देखा कतौ हे कइल, कतौ हाउ कइल, घोड़ा करे, हे हाउ, एकदम पगला गया। जिंदगी बर्बाद। लगा ली नहीं, जौन हुए संझा ले तो एकदम बवाल मचे हैं। भाई, वीडियो बहुत जबरदस्त होने वाली है, आप लोग लास्ट वीडियो बने रहिए। गेहूं कहाँ मिले, कहाँ न मिले। चलता है आज मार्केट करी पता लगा। जा रहा भाई मार्केट करने। चला, चला, जब जब प्यार करत रहो तब बाप महतारी ना देखात रहेन। अब जब 2 महीना के पेट में बच्चा है, बंडी भरे खाओ, तू ढेर खर खाए हो। अरे, हैं? कमी हवे के बोल आवत है? और का, एकर ना कमी है? ई ना, तू जौन साला जौन फंसा रहा है कि ओकर का, हाँ? ओकर ना बतियावत। का करे ला सीधे? आवा। हाँ? चला। जा भाई, जा। पूछे बाटे। चला पूछे। इसलिए बोल रहा है। जा ले चाचा। हाँ। अगर नहीं चारन सार, वही दुआरे न हमें पटक। अरे नहीं चार देत का कइले बन का, हाँ? हाँ? हाँ। नहीं कार ऐसे दे, नहीं कार दे। चला देख लेत हूँ। हाँ। आवा। बिना बताए ना, एक्कौ सार ई काम नाहीं करत। भाई, एको काम बतावा ला, खाली खाए के कहि दे और सोवे के कहि दे। भाई आ गया उसके पास। पता नाहीं का समझत ही। का कक्का? का बच्ची चुग्घू? का हरदम मधुमक्खी भय रहत है तू? अरे अब का बताई, ई हमार लड़कवा जौन बा ना, पगला गया भाई। इतना बतावत है नालायक निकल गया बाटे, न एक्कौ काम करे, खाली खाए के सोए। सो ले भाई, यही काम उसके पास है। का करबे हे, देखा जमानवे उहे चलत बाटे, तोहूँ कुछ ज्यादा ही भनभनात रहत है। काम चुचकार के कराई जात प्रेम से। तू जैसे हरदम चढ़ा रहब हाथी पे ने, तो भाई, हाथी ऐसे काम नाहीं होइ पावे। आप लोग बताइए। कितना कही बतावा, दिनों रात तो चिल्लात है, लेकिन हमार लड़का सार ना एक्कौ काम नाहीं करत है। उ कुल छोड़ा, ई कहत है भुसवा पटरियाए है तब लेत है, का कहत है ओके तब? कैसे देत हन भुसवा? अब भुसवा 100 बोझे के बा, भूसा ओकर कम से कम 20 मन होए, मांगत बा 10,000 मांगत है। भाई, 10 रुपया 10,000 मांगत है? हाँ, परते में बा। लेकिन बड़ा महंगा देत हन। कक्का, ओसे सस्ता भूसा न पइबे। हाँ भाई। एकदम शीशा के न्याय चमकत ओकर भूसा। त कै कुंटल होए? अब कुंटल के मतलब उहे 100 बोझे के बा, लमसम 100 बोझ है भाई। 15-15 कुंटल त निकल जाए। जो होगा। तो उनसे रेटवा पूछ ले, अगर सही से लगावे तो ले ले ने। अरे कक्का, तोहार काछे क दतियो, एसे सस्ता भूसा अब का लेबे? ओसे कम में उहीं गजहर बिचाई जात है। भाई लड़की को साथ लेके। जय राम चाचा। जय राम, जय राम भैया। इधर बैठो भाई, तू इधर बैठो। ई कहा, ऐसा ना भैया। ए भैया, एक ठी बात बताओ त, यहाँ सुपारी लाल के हुआ? हम ही नहीं। तो वही है? हाँ, ये तो है। भाई। तोरे लड़का मुत्तन हन का? हाँ, हाँ, हमरे लड़का हैं। कहाँ बाटे? बान तो। तोरे लड़का है? भाई, बुलावा। हाँ। अरे यार, रुक पहले। आज बात बहुत बड़ी है। कहाँ गए हैं? गए हन भैया गेहूं पता करे। का भा, कौनो बात बा का? बात बहुत बड़ी बा। हाँ भाई। पहले उन्हें बुलवावा। का बात हो कक्का? पहले उनके बुलवाओ भाई, मैटर बा का हो? का बताई बच्ची, हमें खुदे नहीं पता बा। कुल पता हो जाए, फुसुर फसर छोड़ा, पहले ओके सारे के बुलवावा। अरे सारे के बुलवावा। बच्चा ही तो अपन जवनिया काहे खराब करत है? हाँ, जौन बात हो खुल के बतावा। अबे जवनिया खराब करे के चक्कर में है तू? कहाँ गऊ? ओके बुलावा जल्दी करन, तोहार मार के बुढ़ाई खराब कर देबे। ए देखा, जबान सही कहि बोला, केहू के दुआरे बैठा है, फालतू बोलबा। ए कक्का है, सुना पहले, का बतिया है और काहे तुसे गरमात जात है, हैं? तू के है यार बीचे में आके बोला? भाई? गरमाब ना न हम। हे देखा, होश में बोला। हाँ, ठीक है ना। हमें कहा था हम के है? हमार कक्का है नी। तोहार काका हो चाहे दादा हो, हमें इनसे मतलब ना हो। पहले ओके बुलावा, लड़का सारे के बुलावा। लड़का सारे के बुलावा। ऐसे ना करे हो तो आज ही दिन ना देखे पड़े। ए देखा भाई, सहूलियत से पूछत हई और गाली यहाँ मत दे। हाँ भाई। गाली की बात करत है, हैं? होते नहीं तुम्हारे लाते मुक्का गिराए के मार तो नहीं सार के। तो जान ले, जौन काम किहे हम। आराम से, कम बोला, बहुत देखत है, कुछ ज्यादा उछड़त है तुसे। अब हाँ यही, वो नहीं से पूछ ले जा। अब हम कहते अगर लड़किया साला गलती करे होए तो लड़की गलती करे, लड़की गलती ना होए। हाँ? हाँ। गलती पहले न सुनबा का करे हैं? का करे हैं बतावा? हाँ? का करे हैं? बताओ चाचा। बताओ चाचा। सुना, ज्यादा तगुआया जिन। लड़की के पेटे में 2 महीना के बच्चा है, इतनी बड़ी गलती करे हैं। और ज्यादा सुना, जौन मोछ ऐंठत है ना, वह मोछ उपाड़ लेगा। ई बहुत तू गलत बोलत है। अबे चुप! ए देखा। ज्यादा अरे यार, हे, शांत रहा, हे, बात करते हैं। बताई, हाँ? पहले बोला लड़के के। सुना पहले, हे कक्का बैठा। शांत रहा भाई, शांत। तू यार ऐसे इतना भड़कत है कक्का के ऊपर, लड़कवा का आवाज देता। ए सर, मिलिए, बताओ। बता भाई, बता। दूसरे के माथा जौन बा हमरे सर पू करिहैं, हाँ, बदनाम करबा हमरे लड़के के। बदनाम करिहैं, भाई लड़की है, लड़के को बुलाओ। लड़के को बुलाओ भाई। बा, बता सही। मेरी बात सुनिए, अगर आप स्वीकार नहीं करेंगे ना, तो हम सीधा कोर्ट जाएंगे। अरे हमार लड़का ऐसन बटबे नहीं किया। हाँ? अरे तू लड़का अपन बुलावा था कि नहीं बुलावा था, हम पूछत हई। आवत, काहे करत है? आवत न। देर जिन करे, बुलावा यार, के। इतना तेज काहे चोकरत है? आवत है, चोकरे वाली बात है यार। भाई। अंगुली मत दिखाओ। तू काहे जौन बने दोहासी मारत है? फिर यार तू फालतू बोलत है। हम काहे, हम कुछ ना है, ए, हमार कक्का है, हम कुछ है ही ना है। कक्का हाथ जौन कोई गलती लेबा अपने भाईवा के? गलती ले, जब भाईवा सामने रहे तब गलती ले, ऐसे कैसे मानी? वह काहे बुलावा? बुलावा भाई, बुलावा। कहाँ गए कक्का? आज बहुत तगड़ी लड़ाई। बुलावा, बुलावा, जल्दी बुलावा। हाँ, गब गेहूं के रेट पता करे। बुलावा नहीं तो हम सीधा जाब थाने पर एफआईआर करे। अरे, ऐसे एफआईआर कइ देबा राजू? हमार कैसे कइ देई हैं? और कैसे करो? हाँ? और कैसे करब हो? हाँ? वही पार साला नीच जो है दुष्ट, पापी साला जो है। गाली देखा, गाली मत दे। गाली जिन दे भाई। गाली मत दे। गाली जिन दे, एकदम साइलेंट होइ जा। सुना, गाली दे के बात करत है, केहू की जिंदगी के खराब कर दे। आराम से, एक कजाई हम साला फोन नहीं उठाता हो, हाँ? बात करता था पहले। अरे बैठिए, पहले बैठिए, फैसला करके तब जाइएगा। का बा बाबू? आ गया भाई लड़का। आ गए। बैठो, बैठो इधर। बैठ, बैठ भाई, बीच में। करे? ये लड़की आ रे? गेहूं ना मिला। एक लड़की चिन्हत है? नहीं चिन्हत भाई। नहीं बाबू। बोल, साफ साफ बोल, चिन्हत है कि ना चिन्हत है किते? आय? नहीं। फोन काहे ना उठाते हो? नहीं चिन्हत है या? अब हाँ है देखा। अरे ना, जब ना चिन्हत है, जब नहीं चिन्हे। फिर जो ना भाई लाठी उड़ गया। हमरे साथ सही हो जाबे। ई ना, यहाँ चिन्हे लगबे। ए, जाना? पहले चाचा बैठे। चाचा। सही सही बताओ, तै ना चिन्हत है ओके? नहीं भैया। ए, ना, ना, बेइज्जती करत हैं, दुआरे चढ़ के आई है। बता रे। ना चिन्हत है या? करियो चूरन लिए लिए देत रहे, खात रहा, ना चिन्हत है या? हाँ भाई। नाम बताओ, नाम बताओ, उनकर का नाम है? मुत्तन नाम हो, और का नाम हो? मुत्तन नाम है। अब बोला, अब तू बताओ, तोहार का नाम है? हाँ? हमार नाम मुत्तन है, और का? मुत्तन है भैया। और कौनो सबूत चाहे? बैंड बज गई। हाँ? करे सरवा, हाँ? पगड़िया हमार काहे डुबावत है? ई बतिया सही हो, गलत हो? बताओ, का बात हो? सही बताओ। ए, का बताई? रुका, हम बतावत हई। 4 साल से हमरे साथे पढ़त हन, इनकर लड़के हमरे पेट में बा, आज भूल गए। क्या बात है? देखा, झूठे हमें फंसाओ जिन। अब का, कक्का? लड़का पेट अरे, वो तो कहत ना जानत है, हाँ? ना जानत है तो लड़किया का कहत है? अरे, लड़किया कब ऐसे मान ले जब वो कहते ही बा। भैया, हम कसम खाए कहती, ऐसन कोनो बात ना। अरे सुनबे, ए, मोछ ऐंठे है जवान। अब वहाँ चौकी जाबे, अब वहाँ चिन्हे लगी हैं। सब चिन्हे लगे हैं भाई। ई नाई, करबत का करबे? हाँ। का उठैबा राजू तू? का करबा? हाँ, का करबा? का करे? हाँ। का करब? अरे यार, ऐसे का करबे, का थे? का करब हम भाई? सुना यार। बना जब हम ए, रुक जा, रुक, रुक, रुक। हाँ? चापा भी है ना भाई, सही हो गया। ए भाई। करे वाली बात करते हैं। फालतू मत बोला। तू वाला अपन को जिया ले ले, जाए दे। भाई, लाठी ले। ई ना, जब हमार लड़किया कुछ नहीं करे, तो करे कहत है रे? अरे, बिना करे कहत? हाँ? बिना करे पता होता? का भाई? ए, चुतिया है का? ए, शांत रह। यहाँ घरे आए के जौन बा, गरियावत है। गरियावे के बात करते हैं भाई। अब आज तई के काटब। ए रे, ए। तोरे लड़कियों को काटब। ए, इज्जत से बोल का थे। आज बहुत तेज है। समझे? चुप ये से। का रे, बताओ। रंजीतवा, हम कुछ नहीं करे, ये झूठे है, वो इल्जाम लगावत है। झूठ बोलत है यार। तू झूठ बोलत है। ए, का झूठ बोलत है। बाबू, तोहर कसम खाए कहते हैं, ऐसन कोनो बात ना है। मार ना अपने बाबू की, मार ना। ई ना, हम अपने लड़के के परवरिश करी है। का परवरिश करे है बे? का परवरिश करे है? ज्यादा चिल्लाए मत। चिल्लाए वाली बात करते हैं। चापम निपुल जाए बाबा। अच्छा, आए ढोकर तक चापे हैं। हट। ए, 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 चाचा, क्या बात है भाई, कॉमेडी वीडियो बहुत तगड़ी है। ए, कहाँ जब भागत रहे? कहाँ भागत रहे? कहाँ भागत रहे? पहले यहाँ सामने खड़ा हो। ए, चाचा। सामने खड़ा हो ना। अरे यार, सामने खड़ा हो। बात करा, काहे कितना चिल्लाहट चाचा, 1 मिनट पहले तू केहू की इज्जत की जिंदगी खराब कर दे। चुप रहा चाचा, रुक रहा, हम सबूत दिखा देते हैं। भाई, अभी थाने पहुंच 8576897262, ठीक है, नंबर है। बोला। हमारे नंबर है। ना हुआ। हाँ? हमार नंबर ना। नंबर ना है? नहीं। लगाई फोन? लगाई फोन का? लगावा। लगाओ। केकर नंबर है? हाँ, हमसे तू झूठ बोलबे? हम ना जाने। ए भाई साहब, अगर नंबर में हो जाए, का दिक्कत बाटे आए? हाँ, दिक्कत? हाँ। इनके साथे तू जावत अब थाने। उल्टे फंसावत हन भैया, ऐसन कोनो बात ना तब। अब भाई, हमार गाँव जनता ना हाल। गाँव का, का कइ लेबा गाँव? हाँ? ऐसा मराबा ना, भागे पड़न पइबे। हाँ, भागे के पैड़ा वाली बात है, चुप रे, चुप। भागे के पैड़ा वाली कौन बात करते हैं? हैं? गलतियों कर रहे हो, अरे, कमान गलती बताइए, ओके? अरे, गलती कहाँ से? 2 महीने का बच्चा आकर पेटे में। नहीं भैया, मैं फंसावत है, भैया, भगवान जाने। फंसावत है? अरे, आराम से बात करा यार, ऐसे कैसे बात करते हैं यार? कोनो बात ना हुई। बात ना, रोए गाए काम ना चले। सुना, जब गलती नहीं करे तो काकर रोवत है? हमें काहे उल्टा फंसावत जात जात है? अरे, साहब, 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 ए, बताओ। ए। साफ साफ बताओ। ई तोहरे लड़की खुदे गलती बाटे। हमरे लड़किया का गलती है? लड़की गलती है भाई। गलतिया हउवे जब ऊ गलती है ना। गलती है। कवन गलती बा राजू? कवन गलती बा? शादी काहे के बेरा दे सके? ई ना, गरमाबा, गरमाबा। ए, सुने? ए, गरमाया जिन। सुना राजू, तू इतना गरमात है, गरमाए का उपाय लेबा? गरमाए की मैटर सॉल्व करबा? अरे भाई, लड़का लड़की, सुना पहले, लड़किया लड़की जब कई लेहन, ओके भाई दोस्तों, ये कॉमेडी वीडियो है, कोई गलत वीडियो नहीं है, ये लड़ाई दंगा वाली नहीं, खाली रिएक्शन वीडियो चल रहा है भाई। फंसावत हैं भाई। और इस कॉमेडी वीडियो में बहुत मजा आने वाला है, लास्ट तक आप देखते रहिए। अगर पसंद आए तो वीडियो को लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर करिए वीडियो को। का करे मोबाइल? हमारे साथे साथे मोबाइल आ जाता। अरे यार, देखवावा, देखवावा। फोटो ले हैं। हाँ, देखवावा। हाँ। अरे, भेज फोटो। हे, सुना पहिले, अब जमाने में ना एडिट के फोटो ऐसन अरे, एडिट ना, निगोर करे हैं। आ, बतावा। देखावा, देखावा, देखावा। देखावा भाई। ए बच्चा, ये सुना, वीडियो रिकॉर्डिंग है। तो सुनावा, देखावा। वीडियो सुनाओ भाई, देखावा। दिखाओ वीडियो। रुक जा, तोहे ना यकीन होत ना, रुका, मंगावत है, तुरंत वीडियो मंगावत है। रुका तू सब, तोहे से ना, हम तोहे से का औकात दिखाई देत कहा का। हेलो, का कहे? सुन, बता। तोर मोबाइलिया का है? का अपन मोबाइलिया कहाँ कर छोड़ दे? घर ना है तै? रख दे। हैं? मोबाइल भाई गायब हो मोबाइल स्विच ऑफ हम ना लिया है। तब का करे आई है हाथ झुलावत की? मोबाइल दे रहे स्विच ऑफ करके घरे? आए फैसला करे? हे देखा, फैसला करे। यहाँ हमरे दुआरे चिल्लाया मत, चला जा नहीं ते, अब हम बताई थे। चला जा, एक बात करथे, मछिया धरे में पाल ले, जाने? गरमाबे तै? हाँ, गरमाब ना। गरमाबे? बताई। गरमावे वाली बात करथे तै? ए चाचा, ए भागत है। अब भागा भागत है। भाई। हाथ पहले छोड़ा। हाँ? हमरे लड़के का हाथ छोड़बे कि नहीं? सुना, हाँ? पहले सुना। गोदिया में दे, कहाँ नहीं छोड़े? गोदिया दे, हर जब सही। मार खाबा का? ए चाचा, ए, इधर आओ पहले। कहाँ भागत है भैया? भागत कहाँ भागत है? हम बकरी के पानी पिया जाते। बकरी पानी ना पिया जाते थे। भाई। भागत कहाँ थे? पहले सुना? ए, पहले सुन ले। वो लड़की ना है, अब पतो सब प्यार करना, चमड़िया उधेड़ ले। के? हाँ। जब उ कहा त हम ना जानत हई, हाँ? कैसे उठा कइ लेई, हाँ? अरे कैसे ना जानत ना रे? अरे जानत हन बाबू। नहीं, झूठ बोलतन बाबू, झूठ बोलतन, झूठ बोलतन। पहले जब गलती नहीं करन तो काहे के रोवत हन? बतावा। नहीं, काहे का हमें झूठे फंसावत हऊ? काहे फंसावत हऊ भाई, हाँ? काहे फंसावत? कौनो प्रूफ बा? हाँ, ए, ए, सुपारी। सुपारी। सुपारी लाल है ना? हाँ। अब आ खोपड़ी लाल कह दे। अबे खोपड़ी लाल कह दे। खोपड़ी लाल कह दे। भैया देख ले, मेरे दुआरे आए, उल्टा सीधा बोलत हन यार, तुझे। खोपड़ी लाल कह दे, योगी मोदी तक आप। ए, लठिया देखत हाँ। अबे हमें ना जानत है। अरे लठिया देखे, बहुत लठिया देखे, तोहरी के ना लठिया बहुत देखे। अब हाँ, जिला भर, जिला पूरा बटोर खाई दे, जिला। अब हाँ, लाशों ए, जिला है। ए चाचा, समझे? तू एक मिनट शांत रहा। अब तै साफ साफ बताओ, तै शादी ऐसे करबे कि ना करबे, हम कौनो कार्रवाई करी? हम ऐसे काहे शादी करब? हम एके जनबे ना करब, काहे शादी करबे? शादी ना करबे तै? नहीं। तै शादी ना करबे? ई नहीं। ए, ए, लम्बे, लम्बे, लम्बे बतिया, लम्बे बतिया। जबरदस्ती उ शादी करे। लम्बे बतिया तै हमें डंडा देखाइबे? तै कौन है बे? तै कौन है बे? हाँ, कौन? ए, हमारे बड़का बाबू लड़के हैं ने। तै कौन है बे? सारे दोन हमें पता करबे? शादी के लिए कितना बड़ा वीडियो था भाई, ए, कहाँ है? कॉमेडी वीडियो बहुत ए भैया। लाठी छोड़, लाठी छोड़, लाठी ना छोड़ा। लाठी छोड़ा, लाठी छोड़ा। छोड़, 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 छोड़। लाठी छोड़ा, छोड़, छोड़। यहाँ सारे आए गुंडई करत हन हमरे दुआरे। हाँ? बाबू, 100 नंबर फोन कर। फोन कर, फोन कर रे, 100 नंबर। फोन कर। 100 नंबर रुका पहले, ए, चाचा, चाचा, रुक जा। हाँ, छोड़े। छोड़े। चाचा, रुक जा। 100 नंबर फोन कर, कर। हाँ, कर, कर। भाई, ये सच्चाई है, जो एक घर परिवार ना होता है, गाँव ग्राम होता है, ये सच्चाई है भाई, सच्चाई दिखाने के लिए ये वीडियो शूट करी है भाई। ये कोई गलत वीडियो नहीं है, खाली कॉमेडी वीडियो, खाली आदमी को समझाने के लिए। हम जानबे ना करी। हैं? हम ना जान। सही सही बताओ, का बात है? हम ना जान। अरे राजू के सही बता दे, कबूल दे। भलाई इतना ही बा। ई नहीं, दूसरे के हड्डी हमरे गले में लियउ बा। अरे दूसरे के ना, तीसरे के बतियावत है। हाँ? हाँ? लड़की चुतिया बतावत है। ई नहीं, जबरदस्ती उ कहत था। अरे कैसे जबरदस्ती हुआ? हाँ? हाँ। लड़की झूठे बतावत है का? हाँ, झूठ बोलत था। ना समझाए? झूठ बोलत था। ए, ए, ऐसा काम निकल जा, जा। निकलिए ना। निकलिए ना, बात जिन करा, बात जिन करा, झगड़ा वाली बात जिन करा। स्वीकार करे, अपन पतो स्वीकार करे ना, चमड़िया उधेड़ दे बाहर। देख ले, देख ले। हाँ। अब तू मराए वाला काम फांदे है। मराए वाला? हाँ। बात करा, चलो। मराए वाला। चलो, मराए वाला काम करा। चाचा, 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 रुकिए। प्रशासन लेके दुआरे आ जा। हाँ, प्रशासन अब आ जाइए। और लड़की डीएनए, ओकर टेस्ट करते हाँ, टेस्ट हो जाए। हाँ, जा। जा, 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 हटा। हाँ, जा पहले। ए! ए! खबरदार। अबे जनता ना, अगर राजू, जा, जा, जा। कहाँ जाई राजू? का करे बाबा, सरकार करे हो। करे। कैसे करी? सर मिल गया, तई का फाने है रे? अब सुना, देख ले। देख ला, देख ला। कैसे जाने तू? कैसे ना जाने? देख सारे कैसे पता करना? अब बतावा। डांसिंग कर रहा है। हंसत है भाई, हंसत है। अरे यार, हाँ? होश में रहा। तो सब कार कर चमड़िया का दे, उधेड़ दे भाई। रुको यार। पहले बहुत बोला था, इससे साले से पहले पूछिए। पूछा जा इसको नाम कैसे पता? पूछ, पूछ साले, पूछ। हाँ, हाँ, पूछा, कैसे हमार नाम जाने है? पूछा सर भाई, अब पूछा। बतावा, बोला, ई जाने से कैसे नाम? हाँ? तड़कत काहे खे, हाँ? पूछत है ना। तो पूछ ले ना, काहे जौन है, हर दम गरजत है। बताओ रे। पूछा भाई, नहीं, पूछा, एकदम क्या बात गलत बात है बाबू, हमरे साथे पढ़त रहे, ठीक है, लेकिन ऐसा ना, अफेयर वाला मामला कुछ ना। हाँ भाई, अफेयर वाला मतलब ना स्वीकार करबे? हाँ? यही जून में शादी करवाइए, करबा कि ना करबा के बतावा। हम काहे मुँह शादी करब, हम ए, सुन भगतवा। हाँ। एक काम कर, चल योगी और मोदी के लगे एकदम सीधा न्याय ले। हाँ, जा। हैं? सबूत है तब ना मिले, जा। सबूत है? सबूत मिले। सबूत बा, हाँ। डीएनए टेस्ट हो। अब हम चलते खून करा दे हम। एके ले जा थाने, अब ना थाने पर सुनवाई हो, तो हम एके ले जा योगी मोदी तक। तोहार हम ना चमड़ा उधर देत कहा का। गया भाई, अभी देखिए क्या होता है। कहो कक्का। हाँ? मुँहा त इनकर लटक जैसे गोबरे के न्याय देखत नाय है। करे? अभी भाई ये पिटाएगा अपने बाप से। इन्होंने का कह गए हैं? गलत बात हो, खाली हमें फंसावत रहन। ये फंसावत रहन? अरे बड़का बाबू, खाली फंसावत हमने सारे। हला। ई ना है। ला गोजी पकड़ा, यह सारे एक थाली चट्टा बट्टा है। चल सही, हम आपन समझ ले। जानता? इनहु हमें देख के जरत हन भैया। अरे, उनके शकल ही पता चली हमें। एक काम करे, तू जा घरे। काहे जाए हो? जान ला, मुत्तन की गलती एको ना बाटे। हाँ, हाँ, जा, जा तू, हम देख लेते हैं। भैया सही कहते हैं भैया, हम एकदम निर्दोष हैं। एकदम निर्दोष बाटे, कुछ हो ही नहीं चाहे। जा, जा, जा। करे? अरे भाई, बताओ। का बाबू? त इहे स्कूल में जाए करत रहे और इहे करत रहे? तोहार कसम खाए कहती, तोरे मौसी के बाबू, ऐसन कोनो बात ना बाटे। पकड़ा गया, हाथ पे लाठी के मार पड़ा। उन्होंने थाना पुलिस करी है, हाँ? बताओ। बात है, गलत बात है, ऐसन कोनो बात ना हो। गलत बात रहत है सर। अरे, तू झूठ बोलत है, खाली फंसा। बताओ। हाँ, तो का भाई, गलत बात है। हाँ, भाग गया भाई, भाग गया। भाग गया भाई।